ओह नो! क्या बात है! हैं? का खुरखुरात है? काव झलिया में खुरखुरात बा? अरे, अरे, ई तो मेहरारू है। अरे, एक काम करी भैया, निकल लेना है, फालतू केउ शक करे। इनका लकड़ी लकड़ी लाग गई है। बस करी, अब हमरे थकाई लागत बा, एतना लकड़ी ना तोड़ पाउब हम। गैस बंद होइ गई है, बताओ, ये लकड़ियो तोड़त इनके बड़ा थकाई लागत है। तू तो हमका मार डारबू ही पेड़ चढ़ाई के, हम लकड़ियो तोड़त रहबई। हाँ, 50 बोझ तोड़ लेहे यहाँ ना। करी, रहै दे अब। कई बोझ तोड़ देहे यहाँ, बस करी, गैस फैस मिलते ना यहाँ, जानता है। तू तो इतना भी वो खाइन बारे जानता कहाँ से तोड़? हम तो खाते यही, इतने कब्बे चढ़ाई गोड़ कल्लाई लाग, तोका सब नहीं लकड़ी लकड़ी लाग बाटई। हम जितना तोड़ देई ना, तोहरे समझ में ना आए। हियाँ हमार फाटत बा, तोहरे समझ में अउतो ही नहीं है। लकड़िए तोरे बारे फाटत है। गैस वैस ना मिलत है, खाए करे रे, एक्कौ कहनो तोड़े नहीं है। 10 बोझ तोड़ देहे बाटे, बड़े जंगरे पे। अब रह देत ही, धियान तोरब, तोरे कहे से हम अटक के मर जात ही। चला घरे, इतना तगड़ घाम होई जाए। परदेस रही, परदेस हियाँ आई तो दिन भर लकड़ी तोड़बू, तोहार ये काम है। हाँ, इतना तोड़ ले है, कहाँ उठे? आवा। लकड़ी कहे कुल उठाई ले जाओ, तोहरे समझ में नाहीं आवत है। अब है जाबू। तोहरे अकेले समझे में आवत है। थक गए सारे के लकड़ी तोड़त तोड़त। तोहरे जांगर ओंगर हइये ही नाहीं ने के थऊ के और का करबे? तोहरे हरदम थकाई लाग रहत है। थकाई हम देसो परदेस जाई, उहों से आई, उहों डाहा जाई, इहों डाहा जात है। और जब ले तू हमका डाही न डालबू, तब ले तोहर कल्याण नहीं। तोहसे ज्यादा तोहार छोटको भइयो कमात है। हमरे बस के नाहीं ना, हम तोहार लकड़ी उकड़ी तोड़ पाउब न। तोहरे बस के कुछ नाहीं ना, चला जा परदेस। तू अब पैक करा, हम जात ही। हाँ, हम पैक करके रखे ही, तू जा। अरे, ये इतना एडवांस हो तो। और का? खेदे खेदे लपटिया नहीं है। तो जब तोसे हियाँ कुछ होबे न करे तो का करब तोहार लकड़ी तोड़ब? काबू गैस सिलेंडर खतम बा, तोहार हो गैस नाई बे, तोहर चूल्हा नाई बे, हमका तीन मार डालू, हम पैसा भेजब अपन करू, हम जात ही। जा भेजे पैसे तब। जौन मन से धुपाए ही एकदम अल्हर है, ओसे कौनो काम ही नाई होए थे। ओहो। कितना हमें हरियर के देखा। हेलो। हाँ, काल भैया जौने रहिन, जौन आज शहर काल गए कि आ गए? तोहार भैया काल्हिन चला गए, तोहार इनके लखत ही गए के। अच्छा, अच्छा, ना, हम वहीं पार्क में बैठे रहे, तो वहीं पे फोन मिला, देखी कहाँ बाटी, तो फिर आवत है, फिर आज छुट्टी ले ली नहीं। हाँ, आवा, हुआँ बैठ के का कर, आवा जल्दी घर। अच्छा, ठीक है, हम आवत है। हाँ, आवा। अब आवत है हमरे छोटकऊ, देखा केतना कमाए के लौटा है, जेतना कमान है, सब लइ लेबै, लइके अपने खाता में जमा कर देबै, तबे ठीक है। चल। अरे, थकाई लग गई। हुआँ 1 किलोमीटर पहिले से जवन है टेम्पू वाला छोड़ देहेस। अब जंगले फंगले में का है, देखत है, तू बैठो अपन घर तो ऐसे जंगले में बा। अरे बताए हो तो पहुँचे है, कन्हो पे लाद ले। हाँ, कन्हो पे लाद ले तू। तब? भैया गए? हाँ। अच्छा, चला ठीक है, गए। शहरवा में समझ लग रहाइश नाहीं उतना न कहे, जवन है चली देख, बुलाएन तो चला जरूर। और जवन है, कल गया था, वो छोटकऊ जना वही बाटे। तो याद हो आवत ना रहन हमार का तहार? बहुत याद आवत रही, याद आवत रही तबे तोहरे भैया के खेद दे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, ठीक है, हमहू के याद आवत रही, लेकिन जवन है, अब समझ लो संकोच के नाते कैसे फोन करी, पता लग भैया उठाए नहीं फोन, तो गड़बड़ाई जाता है, यही नाते फोन नहीं करते रहे। तोहार भैया तो ऐसे आवारा है, बेहाया। ये देखा तो तोहरे नाते तो अपन मेहरारू छोड़ दे, जवन है अब नैहरे से जवन है थोड़ो ले आई अब, जल्दी जल्दी ना ले आई अब। तो चाहबू तो ना ले आई अब, अगर चाहबू तो जवन है भाई तब ले आई अब पड़े। नाही, ओका जिन ले आई जाए। अब कभौ जिन ले आई जाए। सोचत तू ही हम वही, जब तू हो तो का करे ओका ले आई जाए। हाँ। ना? हाँ। अब तू हमार कहा के है, हम तोहार कहा करबे। तोहरा ही कहत हम करत ही कुल। का हमार घरे वाले देखे तो कितना खिलाफ। कहा तहक ले आवे जावे। जब तू कहबू तबे ले आई जाओ, नहीं तो ना ले आई जाओ। देखो तोहरे कहत जवन है नाटक भा है। हाँ, अब ले आवे जाए अभी। नहीं ले आई आवे, ना जावे। हाँ, हम अहन रहबे। तू रहबू बस और कुछ ना। बस हमका तोहरे सिवा कुछ जानता हो, तू हमार भौजी न हो, तोका अपन मेहरारू समझी थे। देखा तू जब खाना बनावे जात हो, जवन है हमहू आज तोहरे लगे बैठी थे, देख नहीं आ जाता है, कम से कम बैठे रही थे कि संतुष्टित रहत है। बहुत महंगा रहा कि देखत है वैसे, चूल्हा में मुँह डारे डारे, का कहत हन, धुआं से आँख लाल होइ जात है। तो आँख लाल होइ, समोक जाए तब ले जाए, तो तोका समोसा समोसा सब ले जाए, दे तब आखिर कुछ पैसो केकर देई, कहीं के देई थे। और के बा? हमहिन के देत है, अब हम कुछ न जाने के नहीं आए, अब लिया हुआ है, ओकर लिया के आया जिन। अरे भैया, ना लिया के, काहे तोकर, उनका लिया के, उनका ना लिया के। चला, चला, खाना वाना दा, खाई वही। हाँ। ओकरे बाद जवन है, ना? हाँ। चला, बाद में देख लेंगे, मैं अम्मा बाबू तो घबराई गई। तो वैसे शंका करते हैं सब, और सब बहरे वाले शंका करते हैं। हाँ। चला। माई बाबू ज्यादा शंका थे। माई बाबू का करिहीं जब तू सही रहबू, चला। तुम तो मलकिन हो सब कुछ। हाँ। का खुरखुरात है? नहीं। क्या बात है? हैं? का झलिया में खुरखुरात बा? अरे, अरे, ई तो मेहरारू है। अरे, एक काम करी, भैया, निकल ही नहीं, फालतू को शक करे। ई तो बहुत बड़ा कांड होत बा। बतावा, जेका हमका उ रहन, उहे शंका, उहे कांड होत बा। सोचे रहे, उहे आखिर भा। जवन शंका हम करत रहे, उहे भा। हमें तो आज बताई थे। दिमाग खराब हो गया है। का हुआ? तोहार बहुत दिमाग खराब। आइयो। अच्छा, का करत रहे वहाँ झलिया में? हम देखत ही जवन है, उहे से, उहे निकला, उहे से निकला। आखिर वही झलिया में से का करत रहे? हमार जवन शंका करत रहे झलिया में? तोरे बड़ा शंका दाबे रहत है। खेते कोरी गई रहे और झलिया कर। अरे खेते कोरी गई रहे तो वही खेत, वही वो जंगल में घूर रहन है। अरे हम का जानी, हम तो देखबो नाहीं के है ओकर। तोहरे बड़ा शंका पेले रहत। तने कहबू जवन है कि सुना। ऐसा नाहीं के। शंका मनई एकदम बेकार ही रहत है। बतावा, शंका हम अपने आँखी से देखे, शंका बतावा। हम तो ओका देखबो नाहीं के, चाहे जेथक कसम खवाई ले। केथक कसम खाई लिया, अपने आँखी से देखा था, केथक कसम हम खाई। वही देखा था, तभी हम आए, हम कहे, "चलो, आगे चलते हैं, मिलते हैं, बताई।" बतावत है, तोहरे वैसे दुनिया के नखरा लाग रहा था। बताओ, हम गए रहे खेते कोरी, हम निसरे, पता न के कहाँ रहा, हम तो देखबो नाहीं के। हाँ, कई झलिए में से उहो निकले, कई झलिए में से तुहू निकलू। भगा सार चुप दिमाग देख के, मुँह छुपाई के। बताओ तो हमका झूठ बोलता हूँ? हम झूठ बोलता ही, तू झूठ बोलता बताई, है। मारे लोड़वा ढार होइए। तो हाँ, छोड़ा और के वो हमारे हरदम सपनात रही हैं ऐसे।